अरे छिनरऊ नाती, इतना मार मारा जाबो, निकरि आई पूरा तहर गुलगुला। ए घोचुआ, बप्पा कहाँ है रे? अरे सुबहिये कहूँ बड़का वाला मोबाइलिया लइके गए है। अरे उनका का करे दे ई मोबाइलिया? अरे कहीं बात बात करे के कहूँ लइके गए। बात बात करे के है? हाँ, कहूँ बात करे कहा थे लइके गया है डरी है। अरे तेका नाहीं पता है उनके आदत। अरे उ तो कहो हम्मे समझ के उनका छोड़ दीन ना, चौराहे में नाहीं पता रहा का किहिन ना, हाँ। नहीं तो उनके धोती वोती कुल खोल डालते। अरे उ तो हम जनते हैं, लेकिन तो सोचा कि बियाह के बतिया हमरे चला था तो पता रहे समधिन से बतुआत हुए। अरे वो समधिन से अगर बतुआन होइहैं तो तोर बियाह होइगा, एका जाने रहो। चलो उनका देखो हियरो, कहाँ है? चलो। समधिन से बतुआत। अरे बाप, इतना बड़ा माछी छाता रे। मजा दिखाई, मजा। कौन मजा दिखाओ? रुका रहो तब। ई हुआँ, आज तो कौन मजा देखावत रही बे? अबे छेद लेती ना अंधर होई जाते सरऊ। मजा देखावत रहे हुआँ हियाँ। चल। हेलो, उ 10-20 टाली मट्टी ना गिर पाई भैया, पहिले बताए दी थन। ई सब ना, कम से कम ना 50 टाली, हाँ, 50 टाली चल जाई। और उनके जो है 200 टाली, जिनके गिरावे के 10 टाली में, हमार सबके 10 टाली में ना पड़ता है बाबू। भैया। अरे रखो यार, जो है लागत आपकी, देखो 200 टाली गिरवावे वाले हैं यार, तू टेंशन, तू रखो, बताई फोन, हम फालतू बकवास ना सुनता। हाँ बता भैया, कै टाली गिरावे के है? अरे हमरे बप्पा इधर आ गया है, माटी वाटी हमें ना गिरवावे के है। बप्पा ससुरो नहीं के, कम से कम जो है नियम 20 टाली मिलत रहा, वहाँ खाई जाओ, हम तो जानी माटी गिरवावे के नहीं। अरे यार, कोई पूछ ले यार, तो मटिए गिरवावे, हम पूछे थे बप्पा हमार गए तो बताई दो भाई। अरे हम तोहरे बप्पा गाड़ी के पीछे लागन, वहाँ जो है यार 45 टाली मिलत रहा, जो मट्टी उट्टी सब वहाँ साफ कराई दो, इतना बढ़िया कस्टमर मिला रहा, वहाँ साफ करवाई दो तू सब। यार, ना बता तो ना बता यार, हाँ, ना बताई, चलो आगे बढ़ाओ। मारे कैसे तू ओकरे? अरे तू तो पूछो कैसे हिया? चलो आगे बढ़ाओ। जैसे अगर हम सब अबे लड़ा जाई तो मोट टाट जीतू ना पावा जाई। चलो भाग के। बहुत मारी, पटक पटक के मारी। तू ही मेरी जानू है, तू ही मेरी सोना है, तू ही मेरी सुबह है, तू ही मेरी रात है। जैसे ही उठता हूँ तेरी ही याद आती है। तू ही मेरी जिंदगी है, तू ही मेरी जिंदगी है। बुढ़वा पता नहीं कहाँ गवा रे। या आवत ही, यही से पूछ लियो। नहीं, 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 हम ना पूछब, अभी तोहरे चक्करे में है, कुछ उल्टा खा रहा है। ई ससुर देखात नाई है बे। तोहरे रह जा, रह जा, न मारे, सुन रे, सुन। ए, ऐसे पूछ लियो बप्पा कहाँ है? मार डरबो सरऊ का पहले। के मारा है मैं? कोई नहीं मारा, कोई नहीं मारा। अरे, वो ऐसे पकड़त है, पकड़त है। पटात रहे हो तो अच्छा, मारा ना। ये बता, पूछो। अरे, कहूँ बप्पा के देखे हो है? बप्पा तो हमरे जलंधर गए। तोहरे बप्पा के ना यार। हाँ। अपने बप्पा के पूछे तो कहूँ देखे हो? तोहरे बप्पा के देखेन, खचुहा उठाए ले गए। मार, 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 खचुहा। ससुर अंट संट बोलत है। अरे, ई नशेड़ी आदमी है यार, ई खचुहा बतावत है, बताओ। ए, ए, ये मेरी मोहब्बत है, इसे छूना मत, वरना जेल करवा दूंगा तुम्हें। ई का लिहा है रे? ई का हुए? ए, ए, जेल में जाबो। का हो, छोड़ ले, छोड़ ले, छोड़ ले, का हुए? ई का हुए रे? अब ये जेल में ही हो, जेल में। चुप, चुप। बक बे, दारू हो रे। दे दियो। का बे? स्वेटर में कांगा लागत है, बप्पा भेड़हा उठाए ले गया। अरे ससुर नहीं के भेड़हा उठाए ले जाइबे उनका। अरे का पता हलुक पातर इतना भारी है, उठाई लेगा होई। बाप बे, कपड़ा टांगा है, कोई टांगा रह दे यार, तो चल फालतू ही डरवावत है, भेड़हा उठाए ले जाई। ये का सही था ना, भेड़हा उठाए ले। लागत है पातर दूबर उठाई लेगा होई। अरे यार, जब वो इतना भारी भारी जानवर उठा दे तो वही क्या हुआ? अरे बाप रे बाप, ई का होइगा, हम का देखित है? अरे उमर गा लेकिन शौक नाई गवा, ई देखो। के मरिगा बे? अरे मर नाई गा, उमर, उमर। अरे ससुरऊ तो यही मेरे कहा, तू कहा तो ऊ मरिगा। अरे वही मतलब उमर चला गा। सुनाओ, कहाँ लुकान हो? अरे वो देखत है न्यूज। ये न्यूज देखत है, ये इनका लड़े के जान पे प्रधानमंत्री न्यूज देखत है। इलेक्शन है तो हमहू देखत है, न्यूज देखत रहे ना। और अरे तो इधर उधर बैठ जाते हो, मेढ़े बैठ जाते हो, रास्ता में बैठ जाते हो, बिचवा में दपक के तू कौन न्यूज देखत हो? अरे हम कहूँ देखी न्यूज, न्यूज देखे के हम चाहे जहाँ देखी। आड़े तो मनई न्यूज नाई देखत हैं। अरे बुढ़ौती में है, ये है छठियान, और ये भलमानुस हम्मे लोग समझत हैं, इज्जत है हमार, ओकरे वजह से ये बच जात है, नहीं तो इनके कुल करनी कुल मिले बनाई दिए। हाँ, वही दिना मारत चौराहवे पर, लेकिन भैया के जाते तू बच गयो। अच्छा, अब चलो तो घरे। ऐसा है ना, चलो हम खेतवा देख के आइत है। घरे चलो। खेतवा देख के आइत है? हाँ। खेतवा कब्बो नाई देखे हो का? अरे बहल्ला हल्ला देख आई, कहूँ चरत ना हुआ। जाओ, जाओ, चलो भैया। हाँ, चल। रुको, रुको, लाओ टेबलेटवा हमार। अरे जाओ, हमें फोन लगाओ, चलो। टेबलेटवा लेखो तो डॉक्टर के जाओ लेके आओ टेबलेट। बहुत हरामी लड़कियां हैं हमार, ये सारे हमें सुख से जिए नाई देते हैं। तो दूसरे लड़के होत हैं दुनिया में, देखो, कहते हैं, "बप्पा कैश करो, बप्पा कहे घुमाओ टहराओ, ऐश करो, खाओ पियो," और ये तो हमें नाई जिए देते हैं। का बताई? अरे छिनरऊ नाती, इतना मार मारा जाबो, निकरि आई पूरा तहर गुलगुला। मने नाय सुधरे का? रुक जाओ, तुका सुधरे नाय है। तुहका आज गांव भरे मइहाँ जाइत है, आज गांव भर में हल्ला करब। ना, ना, ना बताओ गौवा में। बताइब ना, अरे कहि देब ढकेलुआ के बाप हमें छेड़त रहा, रुक जाओ। अरे बाप रे बाप, बुढ़वा लागत है, बेइज्जती कराइस बे। अब वो जिया ही ना दी हमरे न कहीं, बहुत बेइज्जती होइगा। खाई गयो। का खाई गयो? लतियाई इसको बढ़िया से तू का। हम्मे क्या मारेगा? हम कोई पैदा भा मारे वाला? छेड़े भाई, वो 100 नंबर वाला इसी, चलो खड़ा है घर। नंबर? हाँ। अब हम ना आइबे घरे।